कवन बोलेली कोयलिया हो, कवने बनवा मोर बोले हो। हे मोरी सखिया, कहाँ बोले पतरी तिरियावा हो, नींद नाही आवै हो, नींद नाही आवै हो। पेड़े बोले काली से कोयलिया हो, तौ बनवा मा मोर बोले हो। हे मोरी सखिया, सेजिया पै पतरी तिरियावा हो, नींद नाही आवै हो, नींद नाही आवै हो। अरे हे हवा हवाई। का वा जिज्जी? अरे बहिनी, कब्बो कब्बो हाथो गोड़ तिनची हिलाई डोलाई लिया करा, कुछ कामो धंधा कइ लिया करा, दिन भर यह रीलिन बनावती रहत हिउ। अरे दीदी, आप हईन नाय काम करे तो हम का करे काम करी? अरे मोरी माई हो, मटकावत तो ऐसे हयू जैसे लागत बा हम देवरानी हुई और तू हमार जेठानी हुआ। अरे छोट मोटी हुआ तो तिनची छोट वाला कायदा कानून से रहा करा। भला तोहरे शर्म नाई लागत? बड़ी जेठान होई के हम खाना बनाई, बर्तन मांजी, आ तू बैठे बैठे हुरा। हे जिज्जी, उल्टा ना बोला, नाई हम अम्मा से बताई दियब। हाँ, अम्मा से बताई दियब, हाँ। यही बाल पे तू जिज्जी तबे करत हू, अम्मा से बताई दियब। जा बताई ना दे तू अम्मा से, का कइ लेइहैं अम्मा? हाँ, नहीं तो। बतावा बहिनी, सोचे रहन है कि देवरानी आए तो हमहू तिनची आराम मिले, ई चूल्हा चौका क झंझटे से छुट्टी पाउब। तवन होत देखा बहिनी, इनका आवत जात 3 साल होई गवा। अउ आज तकले बहिनी न ये कहियो चूल्हा चौका क डाँड़े गए हैं, न बर्तन माजे के डाँड़े गए हैं। अबले रहा बहिनी, पाँचे छह मनई क बनावत रहन, एक जनी और आई गई, छह छह सात सात मनई चली खाना बनाई, बर्तन मांजी, सबका कपड़ा छांटी, तब के बहिनी जाई घास भूसा लइके आई। अब ई रील रीलक्का जवन बनावत हिउ ना, एकर कुल का सिस्टम बंद करा, ठीक बा? अब घरे गिरस्ती कामे में लागा। ये दहरा ना है तू नीन भर के, बियाह होइगा, ससुरे आइ गए, तंची जिम्मेदारी आपन समझा। अब हाँ, एक बात और, ई सोहर वाहर का गावती है तू, हैं? सोहर वाहर तोहरे ऊपर फबत नाई ना। सोहर वाहर तू जिन गावा करा, लड़का बच्चा होतै नाई है, सोहर गावे चली है। अरे जब हवाई लिहु दुई चार ठो चुनुआ मुनुआ, लल्ली लल्ला, तब वही लागे सोहर गायु। ई कौन बात हुए जिज्जी कि हमरे चुनुआ मुनुआ होइ जइहे तबे हम सोहर गाउब? काहे ना गाई, हैं? का गउबू? जे चुनुआ मुनुआ होबे करिहे तबे तो गउबू। 3 साल होइगा, कुछ पता ही नाहीं लागत बा इनके चुनुआ मुनुआ होइहे। हे जिज्जी, 3 साल बीता बा जानी, उमर ही नाहीं बीत गई बा। आ जब होए खोए होबे करिहे। आज तो कह दिहु जिज्जी, दोबारा कहू ना बताई दियत है, हाँ। ए, हमले बुरा केहू हुआ है ना, हम फिर जानब ना कि हमसे बड़ी हुआ कि ना हुआ, जानू कि नाहीं? अरे हमारी मैया रे, अबहिं देखा केतनी एनर्जी इनके आइ गए, केस टपा टप बोलती हैं। अबले तो जैसे सांप सूंघ लेहे रहा, बोलती नाहीं रही। टहलिया करक ताईं इनके जियरा ही नाहीं रह जाते, आवाजिया ही नाहीं निकरत। अब बोलक ताईं देखा, लड़क ताईं ले टपा टप, ले टपा टप। अच्छा सुना, हम जात हई खेते हरियरा लावे, ले भैंसिया खाए के नाहीं ना कुछ। तू यही घरे रहियो, अबे लड़के अइहैं स्कूल से तो खाना वाना दे दियो, खाए लेइहैं। अब खाए लेइहैं तो थरिया वरिया मांज धोए के धई दियो ना, वैसे छिछियान रहे घरे भरे में। आ तिनची गोरुआ बछरू लखे जाए दुआरवा, ना तुराए तुराए भाग जाए। ठीक बा दीदी, हम यहीं से बैठे बैठे लखा करब गोरुअन का। जाई बहिनी उखारी लाई हरेरवा, जरक तो हमहिन का बाटे, इनका तो खैर आराम ही बा, आराम से खड़ी होई के रील बनावे, चाहे सोवे दिन भर। अब्बे हम आधा घंटा ताईं वलर जाई, तब बूढ़ा गदहा खर नादी दिए, पूरे गउँवा भरे में डुग्गी पीटी अइहैं, हमार पतोहिया सोवती बिया। आ छोटकी चाहे जेतना देर ले सोवे, चाहे दिना भर परी रह रजइया ओढ़ के, त सांस न ले बुढ़िया कि हमार छोटकी पतोहिया सोवती बिया। अरे, ई सब बूढ़े का कलाकारी हुए, बूढ़े के, हैं, नहीं करतीन कैसे ना ये टहलिया, नाचत के करतीन। लेकिन जब बुढ़िया नाहीं करावती बिया, तब का करे, करबे करे। हमहू कुछ दिन देखब, कुछ दिन देखब, ओकरे बाद हमहू फिर बताई थी। मोटकौ नहीं के, आए के डिस्टर्ब कई दिहिन, इतना अच्छा रील बनावती रहन। लिया ले, अब तो जीजी चली न गईन, लावा तीन चार रील यही लागे और बनैली। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। ब्यूटी पार्लर मा हम कराई मेकअप, अरे ब्यूटी पार्लर मा हम बनवाई थ्रेडिंग। हाय दैया। खुरपा से छुअलई जेठानी। अरे हाय दैया, खुरपा से छुअलई जेठानी। हाय दैया, घरही मा बइरन जेठानी। गई रहन बजारे, अब बजारी से अपने छोटकी पतोहिया के ताईं बढ़िया मस्त वाली साड़ी खरीद के लाए हई, आ काजू बादाम खरीद के लाए हई, आ मिठाई उठाई लाए हई, आ चाट चाउमीन लइके आए हई। लावा पहिले देख ली, बड़की गई खेतवा कि अबहीं घरहिन मा बाय। एतनी दुनिया ले रोज चली जाती रही, आजो हमरी जान चली नी गई बाय। हाँ, देखाती नाई न मोटकी, हमें लागत गई खेतवा। हाँ, वह देखाती बे हमार छोटकी पतोहिया। बड़की हमरी जान बाई नाई, चली गई खेते। चली जल्दी जल्दी दे दी सड़िया वड़िया, और जोगाई के धई लिए हमार छोटकी पतोहिया। कजुया उजुया कह दी धई लिए, अपन संझा सबेरे खावा करे। अब का बताई बहिनी, ये और एक्को काम हमका करे अउबई नाई करत। नैहर में रहन बहिनी हमार करती रही, खाना वाना बनावत रही, बर्तन वर्तन माजती रही, हम तो खाली पढ़े चली जाती रहन। अब बियाह होई के ससुरे आई गयन बहिनी, तो हमार बूढ़ा हमका टहलिए नाई करे देतिन, और नहीं हमरे बड़की जिज्जी से करावत हिन, तो का करी हम? हम बहिनी मजे से नहाई धोई ली थी, मेकअप कई ली थी, और दिन भर ये रील बनाई थी। हे नहीं तो। जब बूढ़ा हमार खुदे ना चाहतीन कि हम टहल करी, तो का करे, हम करबई करी बहिनी, हमहू मजा करत हई। भले अक्कम हई बहिनी, तबले खूब मजा कइली, फिर की जान अलगे होई जाई तो रियत के कराइन का परे। कुल जरवा बचाई रही, तब अलगे हुआ तो उ जरवा कामे ना आए। जिज्जी तो जानत हिन कि हमरे कौनो टहलिए नाय करे आवत, लेकिन ई कहाँ जानत हिन कि हमें कुल आवत है, हम जानबूझ के नाय करीत। खैर छोड़ा हटावा बहिनी, कब्बे से बैठी है, हमार जियरा अकुलात बा रीलिया बनावे बिना। लावा एक रील और मार दिया ही लागे। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। अरे का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। पतोहिया, ए पतोहिया, ए छोटकी पतोहिया। अरे अम्मा, तुहई का भवा? काहे के निहुरे निहुरे आवती है? अरे चुपाई मारे रहो, गोहार न लगाओ। ई बताओ, मोटकी कहाँ बाय? मोटका जीजी खेते गई न अम्मा, खेते। अच्छा, खेते गई बा? हाँ अम्मा, आधा घंटा होई गवे खेते गई, हरियरा लावे। चला तब फिर कौनो टेंशन नाई ना। अरे काहे अम्मा, का भा? केथू टेंशन नाई ना? अरे हे छोटकी, गई रहन बाजारे, तोरी ताई बढ़िया मस्त वाली साड़ी लइके आए है, काजू बादाम लइके आए है, तंची खावा कर सबेरे सबेरे, देखत है एकदम पतरान चली जात है। तुहका एतना एतना नीक चीज हम खवाई थी लाए लाए बाजारी से, कहियो सेव, कहियो संतरा, कहियो मौसम्मी, कहियो अंगूर, कहियो अनार, और काजू बादाम छोहारा, ई सब तो कहियो चुकाई नाई देती, लेकिन तबो जैसे तोहरे देहिन नाई लागत बा। अब कई मोटकी के देखा, उहे सागे भात खाए खाए एकदम डड़ियान चली आवत बा, मोटाई के कुंदा भई बा। अरे अब इस बुढ़ी को कौन बताए कि मैं डाइटिंग करती हूँ, मैं थोड़ी ना चाहती हूँ इतने मोटी भैंस जैसी हो जाऊं। खैर कोई बात नहीं, बुढ़िया से नहीं बताऊंगी कि मैं डाइटिंग कर रही हूँ। हाँ, नहीं तो काजू बादाम नहीं लाएगी। अगर बुढ़िया से बताए दूंगी कि मैं डाइटिंग करती हूँ, तब तो बुढ़िया मेरा काजू बादाम सेव संतरा सब बंद कर देगी। बताऊंगी नहीं, और चोरी चोरी ऐसे काजू बादाम सेव संतरा मसकूंगी बुढ़िया से मंगाई मंगाई के। अरे पतोहिया, बहरिया का बतलात है केसे? केउ खड़ाउ त नाई न? अये अम्मा, हम ऐसे अंदाजा तिरहन बोल के कि देखी कहूँ बड़की जीजी लखत तो नाहिन चोरी चोरी। अरे जब उ घास हिलावे गई बा तबही बड़ी देरी में लौटे, इतना जल्दी ना लौटे। अच्छा बैठ खटियो पे बताई। हने ले देख पतोहिया, नीक बा सड़िया, तोरे मन के बाय कि नाय? अरे मोरी मैया रे, ई तो ट्रेंडिंग वाली साड़ी है, बुढ़िया कैसे पता चला? अरे मोरे राम हो, हमका तो एकदम देखते भर में पसंद आइ गए। बुढ़ियो आजकल पतोहियन के फैशन जाने लागी। अच्छा हे अम्मा, केतने के पाई हू सड़िया? 1200 के साड़ी या दुल्हनिया, 1200 के। 1500 से 1 रुपया कम करते ही नाई रहा, लेकिन हम कहन हे, हम 1100 से एक चवन्नी ज्यादा दियब ना, मन कहे दिया, मन कहे धई लिया। हमहू अपने जबानी के अटल रही थी, हम छोड़ छाड़ के चली आवत रहन, तब अपने बलाए के कहिन, "लिया माता जी लइ जा 1100 मा।" तब लइके चली आयन। तहिका नीक बा दुलहिनिया? अरे अम्मा, नीक नाई ना, बल्कि बहुत नीक बाय। ये अइसने सुंदर साड़ी लिए के अम्मा हम कहतिन रहन है। बहुत अच्छा किहु ले आयु अम्मा, बहुत बहुत धन्यवाद, thank you, thank you so much। यही जान लिया अम्मा, हमार तोहार पसंद यक्कई बाटे। अच्छा हे दुलहिनिया, अब देख लिहे है, अब लइ जाए के साड़ी अपने बक्सा पे ले जल्दी से। आई जाए तो देख ही ले, और देख ही ले तो होइ जाए बवाल, कहे कि उनकी ताई साड़ी लेके आई, हमरी ताई लउबई नाई किहिन। हाँ अम्मा, सही कहत है। अब हने ले, यही झोरवा में काजू बादाम लाए है, और दुइ तीन पत्ता चाट बाटे, चाउमीन बाटे, और का कहत हिन, और यही में किलो नशापाती बा, उहो धइ लिया, खाइ लिहे आपन। नशापाती अम्मा कि नाशपत्ती? हाँ, हाँ, उहै दुलहिन नशापत्ती। अच्छा सुना दुलहिन, भुलायु जिन, तुरंत लइ जा एका बक्सा पेटी में बंद कइके धइ लिया कुली। हम जात हई बहिरा खियाले, उनके पतोहिया के लड़िका होइया बा, जाई देखी अस्पताल लइ जइहैं कि का करिहैं। ठीक बा अम्मा, तू जा, जा, अब्बे हम एका कुल धरत हई। हाँ, हाँ, लेकिन तनी जल्दी किहू, मोटकी देखे ना पावे साड़ी, ना बवाले करे। अरे ठीक बा अम्मा, तू चिंता ना करा, अब्बे हम धइ दियत हई। हाँ, हाँ, लेकिन तनी जल्दी किहू, मोटकी देखे ना पावे साड़ी, ना बवाले करे। लावा जाई सिसवा ले आई और सड़िया ओढ़ के देखी कैसे लागत बाटे। एकाध ठो रील बनैली तब लइ जाए के धरी। आ जिज्जी गए है घासी, कबहीं एतना जल्दी थोरउ आई जइहैं। एक बात त बा, हम टहल करी और चाहे जिन करी, लेकिन बुढ़िया हमें खूब मोहात है। हाँ, यही बात के बहिनी खूब फायदा हम उठाई थी। बढ़िया कौनो कामो नाय करी थी, आ बुढ़िया नीक नीक लाई लाई देबो करत है, मजे से खाई थी, रील बनाई थी। आ एक बारी जिज्जी है, दिन भर यती रही है, दिन भर टहलिन में बिजी रही है, कहूँ एका करिहैं, कहूँ ओका करिहैं, दौड़ के खेते जइहैं, दौड़ के घरे अइहैं। यह जान लिया नचतई बीतत है उनका। अब हमार तो एकदम मौजे मौज बाय। जाई शीशा ले आई और ओढ़ के देखी तो सड़िया हमरे ऊपर कैसे लागत बाय। छोटकी, ए छोटकी, अरे छोटकी हियाँ आव, अवई है कोयरवा लगाई दे तीन ची बाली ली हाली हाली। का करी बहिनी, अकेले लगिया लगाए लगाए कोयर कहूँ काटे मिलत है। कौनो खान दू टोकरी काटेन बहिनी अकेले लगाए लगाए। देन भैंसिया खाती बाटे। अब एरी जब लगावे लागी थी तो एरी काटे ताई नाहीं पहुँच पाइत। और जाए एरी काटे लागी थी तो लगावे ताई नाहीं पहुँच पाइत। अब तै लगाई दिया छोटकी तो हाली हाली काट लीत कोयरवा। छोटकी, ए छोटकी, देखत है बहिनी, दिन भर ई घर में बैठी रहत है, लेकिन कौनो काम जब कहि दिया ना तो बोलबई नाहीं करत। जैसे लागे बहिर होइ जाए, सुनबई नाहीं करत। अरे बहिनी, अब तू लगाई दे तू कोयरवा, हम तुहे काटे के नाहीं कहत हई, हम काट लेबै। अब पकड़ाई दिया मशीनिया में। ए छोटका, अरे कहाँ गयू बहिनी? लागत बा जैसे उजइ ही गए, हइये नाहीं ना घरा में। थोर के हइये नाहीं ना, इतना ढेर के हरियरा बाटे, अकेले लगाए लगाए काटब तब तो दोपहर होइ जाए। जाई देखी तो काव करत बा, नाहीं सुनत बा, इतना देर से गोहरावत हई। अरे, कहाँ गई छोटकी? अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, दुई बोझा हरियरा काटत काटत हमार एकदम पांजर पिराए लाग। लावा तिनची पिठिया सोझ कइली। अरे मोरी मैया रे, जैसे लागत एकदम रिरिया खड्डिया वड्डिया एकदम खंभा होई गई बा। हाँ बहिनी, एकदम दिन भर जान लिया दौड़त दौड़त करिहा वरिहा दुआना होई जात है हमार। लावा 10 मिनट आराम कइली तब वही लागे जाए के कोयर वोयर बालब। ए नहीं तो। अरे का खुरखुरात बाई हमरे मुड़वा के तारा। ये बूढ़ा ना, जहाँ पावत हिन वही दाना साना चबाए चबाए पानी में बटुअर बटुअर धई दिया थिन। ए दिन भर गुबुर गुबुर करा करिहे, मसका करिहे, जहाँ पाइहे वही धई के चली दइहे। तिनची बोलले नाहीं त ई खुरुर खुरुर करता बा, का जानी का बा धरा बा। देखी तो का बा धरा बा एमा पन्निया मा। साड़ी? अरे ई तो साड़ी हुए। ई झोरवा मा का बा देखी तो? अरे मोरी माई रे, काजू, बादाम, चाट, चाउमीन, ई के लइके आए बा दादा? बुढ़उआ तो नाहीं गए रहे बाजार बाजार कि बुढ़उआ लइके आए हुए, तब ई के लइके आए बा दादा? रे मोरे राम हो, 1 किलो काजू के पैकेट, 1 किलो बादाम के पैकेट, और एतना सामान के लाए के दुआरवा धरे बा? और सड़िया केतनी अच्छी बा, ई तो बहुत महंगी देखात बा। आखिर एतना सामान के लइके आए बा? केहू नाता रिश्तेदार त नाहीं देखात बा। अरे मोरी माई हो, अब का होए? जिज्जी त देख लिहिन हमार सड़िया वड़िया। अब कवन बहाना मरबई करी? अगर जीजी जान गई कि बूढ़ा हमरी ताई लाए हैं कुल, तब त बवाल खड़ा कइ दइहैं। अरे हे छोटकी आई गई, हे देख, एका कुल के लाई बा? देखत है बड़ी नीक साड़ी बाटे, और झोरवा में काजू बादाम चाट चाउमीन कुल बाटे। के लाइस रे छोटकी कुल? हम ना जानित जीजी के लाई बाटे। अबे जीजी जनिहैं केहू दूसरे का हुए तो छुबे न करिहैं, बादी में अपना हम उठाई ले जाबे। अरे छोटकी, यही दुआरवा लाए खटियावा धरा बाटे कुल सामानवा, अब तै कहत है हम जनबे नाई करित, के लइके आवत है, के चला गया एतना सामान? अरे त जीजी, हम घरा में रहन, थरिया वरिया मांजती रहन, त कैसे जानी कि के धई के गवा, के नाई? अरे मोरी बहिनी, ऐसइती मेहररुआ भूत परियत बहुत करत हिन दूसरे के ऊपर। कौनो भूत परियत कई के त नाई सड़िया धई के चली गई। चला, अब तो जीजी पक्का डेराई जइहैं, भूत के डर के मारा छुबे न करिहैं साड़ी वाड़ी। ए बड़की जिज्जी, सही कहत हयू। हमहू के लागत बा बड़की जिज्जी, कौनो भूत परियत कई के और चुप्पे में धई के चली गई ही। हे जिज्जी, ज्यादा देर ले एका देखा ना, लई जाही पिछुआरवा बहाए आवा। अरे चुप रह तू छोटका, का करे पिछुआरवा बहाए आई? अरे बहिनी, हमसे बड़ा भूत परियत के बा यह दुनिया में? एतनी निक्के साड़ी बा, एतनी महंगी, एका हम पहिरब? भूत परियत जेका धरे क होए धई ले हमरे ऊपर, हाँ नाही त। अरे हमारी माई हो, बड़की जिज्जी त खतरौ का खिलाड़ी निकरी गई। एतना डेरवायन तब्बो कहत है हम धई लेबै। अब का होई, ई तो हमार प्लानवै फेल होइगा। अहे छोटकी, जानत है, यही झोरवा में ना खूब ढेर के काजू बादाम और चाट चाउमीन कुल धरा बाय। का बताई रे छोटकी, ऐसइती टहलिया करत करत हमरे बड़ी कमजोरी आइ गए बा। अब बढ़िया काजू बादाम पाए गए है, खूब दबाई के खाब, जौने हमार कमजोरी समजोरी सब दूर होई जाए। नाई बहिनी, ऐसइती बियाह गवन नचात बा, डांस वांस करे के परे, तब कैसे नाचब? काजू बादाम खाए के खूब एनर्जी बनाए रहब, तौने खूब डीजे जम के डांस करी। अरे जीजी, तू पगलानी हयू का? जानी के भूत परियत कई के धई के चला गा बाटे। एका खाइयो जीनी और साड़ियो जीनी पहिरियो। अरे चुप रह रे छोटकी, भूत परियत कुछ नाय होते। हम तो बहिनी साड़ी पहिरब, चाहे जवन होई जाए, चाहे भूत पकड़े, चाहे बरम पकड़े। अरे मोरी मैया, अब का करी? नाही जीजी, ई साड़ी तुहे नाय पहिरे के बा, और नाई काजू बादाम खाए के बा तुहका, जानियो। अरे छोटकी, त डेरा जीनी, जानत है, जब नवरतमवा लागत है और नवरतमवा में सब भूत परियत करत हिन, मने पूजा पाठ चढ़ावत हिन, कहूँ वही चौराहा पे मिठाई चढ़ाई रहे, कहूँ वही चौराहा पे, त जानत है का करी थी? हम त जाए बहिनी कुल मिठाइया उठाई लाई थी और खूब दबाई के खाई थी। और 10-12 साल से बहिनी हम इहे करत हई, आज तकले हमका कौनो भूत पकड़बे नाई कीस, त यका पहिरे कवन भूत पकड़ ले? ए मोरी माई रे, हम तो बड़ी सीधी साधी जानत रहन जीजी का, ये तो बड़ी डेंजरस हई। लागत बा सड़िया और कजुआ बदमवा कुल जीजी हड़पि लइहैं। बुढ़िया हमका बहु गरियाए बहिनी, बहु गरियाए। कहती रही बुढ़िया कि जल्दी लई जा बक्सवा में धई ले, लेकिन का करी, हमार त मतिये बौरान रही। गई रहन शीशा लावे, वीडियो बनावे जाती रहन, लई जाके धई ले होई बहिनी, त का करे दिखबे करती नहीं। बहु मस्त साड़ी बाय रे छोटकी, यका अबकी हम अपने नैहरे पहिर के जाब। हमरे भतीजे के शादी परी बा ना, बढ़िया पहिर के खूब डीजे पर डांस करब। ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका। सब कहिहैं, "हाँ, बुआ आई गई, बुआ आई गई, बढ़िया वाली साड़ी पहिर के बुआ आई गई।" यहाँ गौनई बाजे, ऐसइती जवन ट्रेंडिंग में चलती बाटे। झुमका लौला, बिंदिया लौला, कजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, हो सड़िया करियई के लाई। अरे सड़िया से कमरिया के भाग जग जाई, ओए होए होए होए। अरे सड़िया से कमरिया के भाग जग जाई, सड़िया करियई के लाई, हो सड़िया करियई के लाई। अरे चूड़ी लौला, कंगना लौला, हरवा हाई फाई, सड़िया करियई के लाई, हो सड़िया करियई के लाई। अरे ललकी, केतना मजा आए रे। खैर छोड़ा हटावा बहिनी, जाई अब एका बक्सा में बंद कइके धई दी, आ जब जाब नैहरे तब पहिर के जाब। चली पहिले कोयर वोयर काट ली। हो सड़िया करियई के लाई। अरे मोरी माई हो, ई तो जिज्जी फुरई लइके चली जाती है, अब काउ करी? हो देखा ना कई मोटकऊ कई, बूढ़ा लाई रही हमरी ताईं, आ यही लइके खसकी है। अरे हे जिज्जी हे, रुका ता। अरे चुप रह तू बहिनी, रुका उका टाइम नाई ना जानी, वही कोयर काटे के बा। लइ जाई बक्सा में धई आई तब अब्बे आवत है। कौने बक्सवा में धरे चली है वै? ई सड़िया हमार हुए जानियो, ई समनवा झोरवा मा के हमार हुए। तोहार हुए? केस तोहार हुए बहिनी? अबले त कहत रहिउ हम जनबई नाई करित के लाई रहा, के नाई लाई रहा। अउ कहत रहिउ के भूत परियत करे बाटे। अब कहत यह हमार हुए? तब भागा हम लइके जाई धरी बक्सा में। एका हम अपने भतीजे के ब्याहे में पहिर के जाबे, कहत यह हमार हुए। कहत है जीजी सोझे सोझे हमार साड़ी और हमार काजू बादाम दई दिया, बताई दियत है। गुस्सा ना लगवायो। ए नहीं तो। अरे, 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 ई का रे छोटकी? अबले तो ते कहत रहे हम जनबई नाई करित, काई के लाके धई देहे बाटे। अबही कहत है कि गुस्सा ना लगवाउब। जबरदस्ती करबू तू हमसे, जबरदस्ती? कहत है जीजी सीधे साधे दई दिया हमार साड़ी और हमार सामान। ज्यादा हमार दिमाग ना खराब करा। ना दियब, ना दियब, हाँ, हमार हुए। एनकै हुए, अबले कहत रहिन का जानी के धरे बा, अबही कहती हमार हुए। हम दियबई ना करब, काउ कई लियबू? कैसे ना दियबू, कैसे ना दियबू? ई हमार हुए। कैसे तोहार हुए? हम एका दियबू अब ना जानू कि ना तोहार ना हुए, हमार हुए। जब अबले धरा रहा त ना लियती रही हूँ, कहत रही भूत परियत भा बाटे हमा, आ तोके जब हम लई लिहन त कहत हू हमार हुए। अब का जानी के लाइके धई दे रहा, हम लई लिहन त अब लई लिहन, अब का एहमा नेपाती है? हाँ, हाँ, एतना केहू फालतू बा लाइके अपने दुआरवा केहू धई के चला जाए। तब कहाँ से आई गई सड़िया एतना कजुइया बदामवा? एका बूढ़ा लाहिन हमरी ताई जानी जिज्जी, लइके हुआँ खसका ना। अरे हमरी मइया हो, ई हम काउ कहि दिहन, कैसे हमरे मुँह से ई निकरि गवा? हे काउ कहे छोटकी, काउ कहे? अब से कहू तो? कहत है जिज्जी, ई कुल सामान हमार हुए, हमका दइ दिया चुप्पे मा। ऐसे तोहार होइगा, तोहार नाव लिखा बाय हम, हम ना दियबै। हे जिज्जी, बूढ़ा हमरी ताई लइके आए हैं, जानी तोहरी ताई नाहीं लइके आए हैं, कैसे ना दियबू? काउ कहे? बूढ़ा लइके आए हैं तोरी ताई? हाँ, हाँ, बूढ़ा हमरी ताई लइके आए हैं। हम इनका मोहात ही तो हमरी ताई लइके अउबे करी हैं। लाए हैं हमरी ताई, आ ये लइके खसकी हैं मजे से। कल ले हमार कुल सामान दिया। 1 मिनट, 1 मिनट। रह जा, पहले हमें दिमाग लगावे दे। बतावा हो बहिनी, घरे भर के सारी टहल करी हम, खेती बारी, घर दुआर, गोरू बछरू, खाना पीना देखी हम। अब काजू बादाम खवावे बूढ़ा एनका, नई नई साड़ी पहिरावे बूढ़ा एनका। कहाँ गए बुढ़िया भतार काटी? यही लागे वका हम अयोध्या आज पहुँचाई दियब। अरे मोरी माई हो, होई गा बवाल। यका ननियवा कहे रहन, "लइ जा जल्दी बक्सवा में धई ले," लेकिन ई कराई दिहिस बवाल। होई गा हंगामा। कहत है जिज्जी कुल सामान छोड़ दिया, ई हमार हुए, हमरी ताई लाई रही बूढ़ा। हम छोड़ ना सकित, कैसे बूढ़ा तोहरी ताई अकेले ताई सामान लइके आई? तू ही पतोह हुआ, हम ना पतोह हुई, हाँ? मने चोरी चोरी तुहका काजू बादाम खवावती है, 1000-2000 का साड़ी पहिरावती है, आ हम टहल करत हई, हमें ताई कुछ नहीं। हम यही घर में बाझ बाझ मरी जात हई, कब्बो हमरी ताई बूढ़ा एक्का पत्ता चाउमीनियो नाई लइके आई, आ तोहरी ताई चाट, चाउमीन, काजू बादाम, साड़ी, लहंगा कुल लइके आए हैं। हम दे नाई सकित, हम दे नाई सकित, हमही लेबै। कैसे लेबू मटका, कैसे लेबू? हमार दिया, हमार दिया, हम लेबै। अरे काव भा तोहन काव आ गिद्द गोहार मचाए है अपसई मा, आय? काव भा रे मोटकी? देखा त हो जिनको के बप्पा तोहरे माई का अंधियर। ये महारानी जवन है, दिन भर बैठी रहत हिन, बैठ के दिन भर रील बनाई है, किता वालन के सोई है, ना कुछ करे ना धरे। तब्बो बूढ़ा इनकी ताई काजू बादाम लइके आए हैं, चाट चाउमीन लइके आए हैं, और ये तनी महंगी साड़ी लइके आए हैं। अब हम 4 बजे से उठ के रात के 11-12 बजे जाके छुट्टी पाई थी। यही गोबरे में धाय गोबर, धाय कोयर, धाय गोरू बछरू, धाय गेदहरा, धाय बर्तन, धाय खाना, कुल में भिरान रही थी। अब हमरी ताई 100 रुपया वाली नाई लइके आई। ये सतावंधियारी ना चलाई दियब हम। हाँ, साड़ी हमही लियब, हम दे नाई सकित। अब तो बवाल होइन का बाटे, लागत बा दिमाग लगावे के परे। हाँ। अरे का भवा रे? आय? का भवा मारे एकदम गिद्द गोहार मचाए है सब जनी? आय? तोहरे दोनों जनी नोखे पतोह है और गाँव भर में केहू खे पतोह नाई है? आहाहाहा, आई गई बूढ़ा। अरे बूढ़ा टूढ़ा, तोहरी खान सासव नाई गाँव भरे में हइन केहू के। ये कुछु करबो धरबो नाई करतिन, त इनकी ताई काजू बादाम लाए है, इतनी महंगी साड़ी लाए है, और हम घर का सारा काम करी त हमरी ताई कुछ नाई। ऐसे तुहे करे के चाही? अरे मोटका मार हवा हवाई भई हयू, पहिले हमार बतिया सुन लिया। का सुनउबू बूढ़ा, का सुनउबू? अब का रह गबा सुनावे का? अब जान गएन तोहार सारी कला हम। ई मोटकी अपने आगे केहू सुनती नाय, पहिले हमार पूरी बात सुन। जा भाई, तहिका ऐसा करे के नाय चाही, जाने। जब दूनो मिला हई घर में दुई पतोह तोरे, त दूनो के ताई बराबर लावे के चाही। ई कवन बात भई, एक जनी के ताई तू लइके आए है साड़ी, काजू, बादाम, और एक जनी के ताई कुछ नाय। जा भैया, तहू अपने यही मेहरिये खान होई गा है, हैं? हमार बतिया त सुनबा सब जने। सुनावा, सुनावा बूढ़ा, सुनावा, का सुनवइया है, सुनावा। अरे भैया, आज हम बजरिया गए रहन ना, तो वहीं छोटकी का भैया आए रहे बजरिया में, तो हमका कहिन कि हे अम्मा, अच्छा भा तू भेटाई गयू, आ हम घरे आवत रहन है, तो हमका दुई ठो झोरा देहिन, एक झोरा में साड़ी रही, एक झोरा में काजू बादाम आपन दकाव दकाव खरीद के धरे रहे वही में। तो हमसे कहिन, लिया अम्मा, जब घरा जाती हो तो लेके चली जा, हम बाद में कहियो आउब। ई काजू बादाम और साड़ी फाड़ी हम थोड़ा खरीदे है, छोटकी के भैया हमका दिहिन ही। तो लइके आयन, दिहन है वका, का करी, जब दिहिन तो लइके चली आयन। का हमरे पैसा फालतू बाटे, हम लाइके दिया बयन का? आ लउबा करब तो दूनो जनिक ताई लाउब ना। वाह रे बूढ़ा, वाह, वाह। अरे बुढ़ौती में जब तू एतना घुमनी घुमावती हयू, चक्कर चलावती हयू, त जवानी में काव काव किहे हुअबू? एतना बड़ा झूठ बोलती बिया बुढ़िया कि जौने का जवाब ना। का झूठ बोलत हई मोटका, का झूठ बोलत हई? हम सही कहत हई, यही भैया देहे है सड़िया। चुप्पे जतना सामान बा कुल छोटकी के दई दे, ओकर भैया देहे है तो वही खुए, तोहार न हुए मोटका, मार लालचियान है। न बूढ़ा, ऐसे तो हम दियब ना। हाँ, हम जान गएन कि तू बहुत बड़ी खिलाड़ी है, तू खेला खेलत है हमरे साथे। भले हम अच्छे से जांच पड़ताल कई न लियब, तबले हम साड़ी और सामान दियब ना। अब कौन जांच पड़ताल करबू मोटका, कौन जांच पड़ताल करबू, हैं? अरे जब कहत है ओकर भैया बजरिया में हमका मिला रहे, वनही दिहिन ही, कहिन जाती है अम्मा लेहे जा, हमरे बहिनिया के दई दिहु, त लाई के दई दिहन। एहमा कौन बवाल मचाए है मोटका तू? तोहार भैया त कौनो जिंदगी कुछ लाई के दियते ना, अब ओकर भैया लाई के देहे है तब नाई दियती है। कल हम दई दिया कुल सामान ओकर। रुका बूढ़ा, रुका, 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 पिक्चर अभी बाकी है। तू कहती है ना कि इनके भैया लाई के देहे है सामानवा? हाँ, तब का, ओकर भैया देहे ना है, हमका दिहिन बजरिया में लाई के दिहन एका। त ठीक बाटे, इहा अब्बे दूध का दूध, पानी का पानी होई जाए, काहे घबराती है? आजकल डिजिटल जमाना बा, घरहिन बैठे बैठे सब काम होई जात है। हे झिनकुआ के बप्पा, फोन लगावा तो इनके नैहरे, इनके भैया वाले मोबाइल पे फोन लगावा, नंबर बा तोहरे मोबाइल में सेव करे है। अरे मोरे बाई रे, ई मोटकी तो तगड़ा दिमाग लगाई लिहिस। अब्बे कहूँ पोल खुल गए, तब का हुए? हाँ, सही कहत हऊ मलकिन, फोन लगाई इनके भैया के लगे, अब्बे पता ही चली जाए, सड़िया देहे हैं कि नाई देहे हैं। अरे बप्पा रे बप्पा, हे भगवान, हमार भैया फोनवा ना उठावे, ना अब्बे सब भंडा फोर होई जाए। ई दहिजरा का पूत, जवन मेहरी कहे, तवन तुरंत करई लागत है। ट्र, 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 ट्र। फोनवा ही नाई उठावत है। अरे हैया काटू, हमरी बाती क तोहरे विश्वास नाई ना, हैं? मेहरी कही दीस फोन लगाई दिया तो तू फोन लगाए पूछे जाता है, महतारी की बात नाई मानत है। अरे तो माई तई काहे एतना परेशान हुआ था, जब मोटका के शंका भई बाटे तो इनके शंकवा दूर कई दी ना। जब छोटकी के भैया का कुल सामानवा भेजे हैं तो हमें डराए वाली कवन बात बा? अब खुदे बताई देइहैं, तब मोटका के संतुआ खोई जाए ना। हमार भैया फोनवा ना उठाइए तो बताइए का? हाँ। अब का करी मलकिन, फोनवा ना उठावत है। अरे ना उठाई, एक दाई और टराई मारा, अब की जान उठाई लिए। ट्र, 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 ट्र। उठावे ना करिए, भले ना उठावे। ट्र, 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 ट्र। का जानी कहाँ उजहि गए, फोनवा ना उठावत है केहू। अरे जीजा, के उजहि गवा? आज बड़े दिन के बाद फोनौ किहा तो ई कुल काव कहत हया? अरे हम बड़े जरूरी कामे से फोन किहे रहेन। जरूरी कवन काम जीजा, बतावा? कहो राजू, ई बतावा, पहिले रहत रहा, जब आवत रहा, तो हमरे घरे एक रोज, दुई रोज, ना हफ्ता 10 दिन रुकत रहा, तब वही लागे जात रहा। अब केस भैया बजारी ले आवत है, बजारिन मा से लौटि जात है, घरहू नाय दर्शन दियत है। अरे का जीजा, तू का कहत हया? देखत ह वैसे नाय हमका एको मिनट का मौका मिलत। अब हम कहाँ घरे हइये हई, हम तो दिल्ली में हई। का कहा भैया, दिल्ली में हया? हाँ जीजा, हमका तो 3 महीना होइगा दिल्ली आए। तो कहो राजू, जब तू दिल्ली में हया, तो कैसे तू अपने बहिनिया के ताई साड़ी और काजू बादाम कुल बजरिया में हमरे माई के दई के गया है? आ चुप रहत्या जीजा, दिल्ली से का जानी कैसे हुआँ गाँव पहुँच जाबे इतना जल्दी। हम नाय गा रहेन। और कौने साड़ी वाड़ी को बात करत हया? हम कब साड़ी वाड़ी खरीद के दिहन है? अब बोला, अब बोला हो पतरका, का कहत है बूढ़ा? बोलती बंद होई गए। इसे जीजा का बात ब्या, ई सब काहे पूछत हा? अरे नाई भैया, कौनो बात ही नाई ना। अच्छा ठीक बा, फिर मजे में हया ना? हाँ हाँ जीजा, आप सबकी दुआ से बढ़िया काम लाग गा बा। अब करत हई, आउब दुई चार छह महीना के बाद, तब तोहरे घरे आउब। ठीक भैया, तब धरत हई फोनवा, अब बाद में तुहसे बात करब। ठीक बा जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो बूढ़ा, बोला, बोला, का होई गवा? बतावा। हाँ, हाँ, हमही खरीद के लाए रहन छोटकी ताई कुल सामानवा। साड़ियो हमही खरीद के लाए रहन, कजुइयो बदामो हमही खरीद के लइके आए रहन। का कइ लेबू मोटका? त कहो बूढ़ा, जब एकरी ताई लइके आयु त काहे ना हमरी ताई लइके आयु? हम न पतोह होई? हने ले रे छोटकी, ले आपन साड़ी अउ आपन काजू बादाम, ले जा पेटी बंद कइके धइ ले। हाँ, कउनो देखइ न पावे। अउ बढ़िया निकार निकार खाए, ले जा धइ ले। देखित काव कइ लिया थी ये मोटकाओ। काव कइ लियब? त ठीक बा माई, तहूँ देख ले हम काव कइ ली थी। जवन तू केहे हयू ना, ठीक नाई केहे हयू जानी। चल रे मलकिनिया, अपने सब अलगे होइ जाई। अरे बापा रे, अगर जिज्जी अलगे होइ जइहैं, तब तो हमका कुल काम करे के परे। सही कहत हा, जब एतना टहल करे के बादो मा ये घर मा कउनो इज्जतिन नाई बाटे, करी हम कुल टहल अउ मानी जानी जाए छोटकी जनी, त का करे हम एक मा रहबे करी। चल तैं हमरे साथे बम्बई, वहीं बम्बई रहा जे, वहीं कमावा खावा जे, अउ घरे दुआरे के मार गोली। अब खेती बारी चाहे हुए चाहे बरी जाए, हमसे मतलब नाई न। जब एतना करे के बादो ये घर मा हमरे मेहरारू के हमार कउनो इज्जतिन नाई न, त ये घर मा रहे हमार कउन फायदा? हाँ चला, चला जल्दी कपड़ा पड़ा भर ली बैगिया मा, चला भाग चली बम्बई। ये अम्मा, रोका बड़काऊ का, अगर चला जाइए दोनों जने, तो घर क कमावा के करे, खेतवा क कमावा के करे? अरे मोरी माई होई, हम काव कइ दिहन। ये नहीं दोनों तो हमार घर दुआर संभारे रहे, ये नहीं दोनों चला जाइए तो का हुए? ए भैया, भैया हो, ए भैया, हमसे गलती होइ गई, घरा छोड़ के ना जा भैया। कुछ ना माई, घड़ियाली आंसू बंद करु आपन। अब हम एको मिनट न रुकब। हाँ, जब ये घर मा हमार, हमरे मेहरारू कउनो कदर नाई ना, त हम बिल्कुल न रुकब। जात हई बम्बई। अरे चलते झिनकू क बप्पा, नाई टरनिया छूट जाए। तई बहिनी, हमहू भाग जाब बम्बई, वही समुद्रे मुद्रे में नहाब, टारब, घूमब, मजा करब, ऐश करब। हाँ, नहीं तो ना यही गाँव रहब तो घास छोलत छोलत जिंदगी हमार खपि जाए। मानब ना माई, हम जात हई, जब तक दुई आँखी तोर देख लिहन हम, जब जे टहल करत बा वका तक कुछु ना जानत है, और जे बैठ के मजे से खात बा वका तक एतना उ करत है, तो हम जात हई। हे लाओ रे साड़ी वाड़ी, हमें दे कुल सामान। अने ले बड़की ले, ले साड़ी औ काजू बादाम कुल तै धई ले, ले, ले जा खा। नाही अम्मा, हम ना लेबै कउनो सामान। आज का तू एतना बवाल भा त तू हमका दियत ही है, बिहान का फिर तू चुप्पे चुप्पे लाए के छोटकी खवबू पहिरबू। हम ऐसा ना मानब, हम जात हई बम्बई, वहीं आपन कमाब, वहीं खाब, अपने मन का पहिरब ओढ़ब। अरे नाही दुलहिन, जिनी जा हमार घरा छोड़ के, नाही घरा बिलाई जाए। हे, ई त कुछु करबो नाही करती। हमार घरा वरा खेतिया बरिया गोरुआ बछरुआ सब एकदम बहि जाई है। कान पकड़त हई दुलहिन, आज के बाद हम ई दुई आँखी कब्भौ न करब। जवन कुछ लाउब तोहरे दोनों जनी ताई बराबर बराबर लाउब, और नाही त लाउबे न करब। घर दुआर छोड़ के ना जा दुलहिन, हाथ जोड़त हई तोहरे आगे। अब आज के बाद 2 रुपया वाला बिस्कुटौ लाउब तब आधा आधा बाँट के दियब। हाँ, आई गई न बूढ़ा लाइन पे। एक बात और बा अम्मा, आज के बाद टहलियो बाँटी उठे, घर का टहल यही करे, बाहर के टहल हम करब। ठीक बा दुलहिन, आज से, आज संझई से छोटका खाना बनइहे, बर्तन मजिहे, झाड़ू पोछा करिहे, सबका कपड़ा छटिहे, और तू गोरू बछरू देखियो, खेती बारी देखियो। ठीक बा अम्मा, तब हम ना जाब बम्बई वम्बई, लावा हमें दिया हमार साड़ी वाड़ी। यैसे जब पहले करत हुआ तू ना, तो काहे बवाल